पहिली राती आए, अतनी टेम लगावे के चाही? अरे, काली जौन है कि शादी के मंडप मा यहाँ थकी गयन, हमहू सोई, आराम करी। फोन लगाई का? बड़ी सुंदर लागी रही, बड़ी गजब की लागी रही। अब तो यार घूंघट उठाए दियो आए, हम तोहारी पति आहिन, अब कहू नहीं नहीं आ। कहाँ रह गए रहे जी, इतनी टेम लगाए दिहो आए? अरे काली जौन है कि राती भरी बियाह भवा मंडप मा यहाँ बैठे बैठे भंवरी बियाह जौन है कि भवा है, मार जौन है कि थकी गयन, हमरे आवत है उंघई लागत है, नींद आवत है, तुमहिन का इंतजार करी तरह हम सोई जाई। छोटका, छोटकाऊ। अरे लागत है भौजी होरी आए रही। हाँ भौजी, आए जा भीतरे। बैठा, बैठा छोटका, तू काहे उठी गए? हाँ भौजी, कैसे बात करतू है? तुमका कुछ कहे के, बोले बतलाए के का? आओ बैठो आए। हाँ, थोड़ा भाई सिखावे के परी, अब जौन है कि आई है छोटका तो आई तो थोड़ा कुछ बातचीत करे का है। भौजी होरी तुम पंचे बातचीत कइ लिया, हम अब बाद में आए रहे ना। देखा ता, छोटकाऊ कहिया शर्माए गए। छोटका, अब जौन बात कहा जाई थे, ध्यान से सुना ताई। हाँ मंझली जिज्जी, बोलो। छोटका, हम का कहित रहन कि बियाहे का इंतजार करित रहन कि तोहार बियाह होई जाए, तो हम जाई अपने नैहरे, हमरे मइके मइहाँ बियाह हवे, तो हमारे मइके मइहाँ केहू करैया धरैया नहीं ना। और हमारी महतारी कहित रहे कि तुम्हरे देवरे का बियाह होई जाए तो फिर चली आयो। तो का है ना, राशन पानी बनवावे का, गेहूं पछरवावे का, आटा पिसवावे का, चाउर पछरवावे का, दाल दरवावे की, सब काम का जिम्मेदारी हमारी नहीं है। तो हम आ बड़काऊ जाए रहन काली जौन है कि अपने नैहरे हम, जौन है कि हम कहा थोड़ा तुमका समझाए बुझाए दई, अबे तक का जिम्मेदारी हमार पंचन के रही, अब तुमहू आई गई हो, तब तोहार पंचन के जिम्मेदारी होई गए। एक महीना खातिन जाबे, एक महीना बाद हम लौट आउबे फिर। हाँ, काहे नहीं बड़की जिज्जी, चली जाए, हम मंझली जिज्जी तो रहबे करब हियाँ सम्हारे खातिन। नहीं, अबे पूरी बात नहीं खतम भई, बड़की जिज्जी के बात होई गई, अब अपनी मंझली जिज्जी के बात सुन लियो। हाँ, मंझली जिज्जी बोलो। देखा, हमरे बियाहे के 5 से 6 साल होई गई कम से कम। हाँ जिज्जी, तो फिर तो जब से हम आयन है, पूरा काम धंधा अकेले हम संभारी थे। बड़की जिज्जी जब आई रहे, नवा नवा बियाह भवा रहे, तो बड़की जिज्जी पूरा घर दुआर संभारे रही। वही के बाद बड़की जिज्जी बहरवा काम करे लागी, खेते पाते का, तो हम संभारे लागे न। अब जौन है तुम आई गई है, तो अब काली से सब घर के काम, रसोइयादारी, रोटी पानी, ई सब तुम संभारो, बहरवा का हम संभारब। एक महीना खातिन तो बड़की जिज्जी जाइन रही, काल से रोटी दाना के जिम्मेदारी तोहारी है। अकेले अतने बड़े परिवार का यहाँ कैसे? अतने बड़े परिवार का यहाँ कैसे? अब जौन है करे तो परबे करी, आखिर हम नहीं करा। घबरा ना छोटका, दुई जनी साथे मिले कर लिहा, मंझिला अकेले कहाँ ई कर पाई हैं, अब नई नवेली आई हैं। जा बड़की जिज्जी, तोहू जैसे बतलातू, ऐसे कैसे बात कइ दिहा? आय, जा हम आयन रहे, नई नवेली रहन, त हमहू आखिर पूरा घर दुआर का जिम्मेदारी अकेले संभारे रहन, खाना पकाना के। आय, तुम बहरवा के संभारे रही, अब ई नई नवेली आई, त इनहुन का त संभारे के फर्ज बनत है। हाँ, उ तो हइये है, मुदा तुम कइ लिहो रहा, अब इनहू जौन है कि अब कइ पावे ना कइ पावे, इत्ते लंबा परिवार का, तुम्हरे मइके मइहाँ तुम्हारी आदत परी रही लंबे परिवार का, हमरे नैहरे मइहाँ लंबा परिवार रहा है। अब इनके नैहरे मइहाँ इत्ता लंबा परिवार कहाँ, इनके महतारी बाप, इनका भाई, आ ई चार जनन का परिवार रहा, तो इनके आदत ना होई इतने जनन का रोटी पानी बनावे का। अपने घर में कम से कम 10-15 जने लड़का बच्चा लइके हैं। ऐसे कैसे बड़कई जिज्जी ना होई, तोहू जस बतलातू है। हाँ तो छोटका सुनावा बा। काल से कम से कम 2 किलो पिसान सान लिहा, आ 2 किलो के रोटी बनी है, एक बटुई भात बनी, आ दाल बनाई जाई, आ सब्जी चुराई जाई सूखी, काहे कि वो सब्जी रोटी लइके कामे पर जौन है छोटकाऊ आ मंझिलाऊ बड़काऊ जात है, आ दाल आ भात आ रोटी घर में सब खावा जात है, त यही खातिर समझाए देत है। आ रसोइया का सामान सब पछले वाले कोठरी में सब धरी जात है ताला मइहाँ। अपन रसोइया है दुआरे, अपन निकाल निकाल लाओ आ बनाओ। आ काल से हमहू भैंसिन का चारा पानी, हरहा पानी, गोबर करकट, आ खेते हरेरी पतेरी का। बड़की जिज्जी तो एक महीना खातिन जाइन रही नैहरे अब। ठीक है मंझली जिज्जी, बस यहाँ समझावे खातिन आए न है हम पंचे। अब तोहार नवा नवा शादी भवा, हम कहा बताए दई, तो अब हम पंचे चली थे और देवर बबुआ के बुलाए लिया। चली बड़की जिज्जी। हाँ भाई चलो, ऐसन लेट लपेट होई गई, हम कहा बताई दई, हमहू जाई जाए काल नैहरे। आ छोटका तुम घबराए ना, सब जने मिली जुली के कई लिए जा मंझिला, और ज्यादा परेशान कहू का ना करो, कहू परेशानी ना लिए। आवत हो, आ बड़की जिज्जी, नहीं है गाड़ी बैठी रहा, हम जाई जा सोआवे। ए, नहीं त जब देखो जब, जब देखो जब। हमहू त अकेले आयन करेन है, आखिर बनायन खियायन इतने घर भरेन का, त ई नहीं कह सकती। अच्छा छोटका, छोटका हम चलित है, ज्यादा परेशान ना हुए। अगर हमरे नैहरे बियाह ना परते, हमरे केहू करैया नहीं ना, हमार महतारी बूढ़ी, नहीं तो हम जाइत ना छोटका। जौन है कि थोड़ा जौन है कि एडजस्ट कर लिहो। एक महीना बाद आई जाबे तो फिर हम साथे मिले करवाई लियावा करबे। टेंशन ना लिहो छोटका, ठीक है? ठीक है बड़की जिज्जी। अब बताओ भला, अब नीक बना है, 10-15 जनन के खाना हम कैसे बनाउब दादा? हम तो दुई जने चार जनन का आदत परी रही हमरे घर मा बनावे के। अब बताओ, हमारी मंझली जिज्जी तो कही रही कि पूरा अकेले काम करे के परी घर का। अब काव करी हम? चली गई भौजी होरी, कौन बात करे आई रहे? अब हम का कही? कुछ बताइहो, का कहा आई रहे कि दोनों भौजी? कहाँ का आई रहे, मंझली भौजी कही रही कि जौन है काल से पूरी खाना पीना का जिम्मेदारी तोहार बनावे के, हम बहरवा काम करबे। आ बड़की जिज्जी जाए रही अपने नैहरे, बियाह परा है। हाँ, हाँ, वो तो जौन है कि जाए रही बड़की भौजी, हमहू पता है। और मंझली भौजी ठीक है तो कही नहीं, बाहर का जिम्मेदारी अब मंझली भौजी संभाल लिया है, अब घर के काम धंधा अपन तुम कई लीन करो। लेकिन जी, हमरे अत्ती आदत नहीं ना, हमरे नैहरे चार जने रहे, अब हियाँ 15 जने हम कहबी त का कर पउबे, का ना कर पउबे अकेले। अब देखो भाई, घर का मैटर हुआ है, लेडीज का मैटर हुआ है, इमा हम कुछ नहीं बोल सकित। इमा सारी जिम्मेदारी अम्मा के और भौजी उनका है, तो तुमका तो भाई थोड़ा बहुत करे, एडजस्ट परबे करी, सीख लियो धीरे धीरे। अच्छा, चलो फिर सो जाओ टेम से, सुबेरे तुमका 4 बजे जागे के परी। इतने लंबे परिवार का खाना पीना बनावे का 10-15 जनन का परत है। दूसरा दिन। चलो पिसान सान लीना है, एक कइती दाल भात चढ़ाई देना है। आ जौन है कि आलू इतने काट लई तो हमका लागत 10-15 जनन का होई जाई। हमका तो अंदाजा नहीं दादा, 10-15 जनन का खाना बनाउबा। का जानी बड़की जिज्जी, मंझली जिज्जी होरी कहाँ गई। हम तो 4 बजे उठी गएन, चौका लगाएन, बासन मांजन, घर दुआर बहारेन, बटोरेन, चूल्हा बार दीन, पता नहीं सब जनी उठी कि नहीं उठी। मंझली जिज्जी, भले आए गई तुम। ई का यहीं चैला वैला फूंके डारतू है? हमरे घर मा चैला ज्यादा नहीं बरत ही। कंडीन मइहाँ खाना बनत है, हाँ, उपलन मइहाँ। तो इमा बनाओ, आ चैला वैला रखी दिया, ठंडी खातिन होई जाई है। ज्यादा बहिनन से बर्बाद ना करो सब। ठीक है मंझली जिज्जी, हम ना चैला लगउबे ज्यादा। अरे का इतना ही आटा साने है, आय? इतने आटा मइहाँ कैका कैका खवाई है, आय? 15 जनन का परिवार अपने घर मा, 15 जनन का। तुमसे कहा रहा है कि कम से कम 2-2.5 किलो आटा साने। ठीक है मंझली दीदी, अब अंदाजा नहीं रहा है। अंदाजा नहीं तो सीख लिया ई घर मा अब। अरे का कहा था मंझली, अबे धीरे धीरे सब सीख जाई। ए छोटकी, हमहू जाइत नैहरे। अतनी की जल्दी जल्दी हाथ चला, मनसवा सब उठी गए। आ उठता ही उनका चाह नाश्ता चाहिए, वही के बाद उनका टिफिन बना, सबका पैक कराओ। पतोहिया, अरे छोटकी। हाँ सासू अम्मा। नाश्ता वास्ता तैयार भवा कुछ कि नहीं तैयार भवा? सासू अम्मा, हम तो उठे न है 4 बजे, फिर वही के बाद बासन मांजा, चौका लगावा, वही के बाद दाल भात चढ़ाए दीना है, अब चाह नाश्ता नहीं बनावा। देख लिहा सासू अम्मा, देख लिहा, हमरी पंचन की तरह अब ना पइहा पतोहिया। हाँ, जौनी तना हम बड़की जिज्जी घर के जिम्मेदारी संभारेन। 4 बजे के उठी आई, इनसे अबे दालिन भात बनी गवा, चाह नाश्ता कहूँ पता ही नहीं ना। चलो, वही है, कौनो बात नहीं ना, सासू अम्मा अबे बनाए दिया है। चलो, कौनो बात नहीं ना, मंझली, तोहू करवाए ले, साथे मिले हाथ बटाई ले। हम काहे का हाथ बटाई सासू अम्मा, काहे का हम हाथ बटाई? जब हमहू ब्याह के आन नहीं घर मा, हैं, तो का हमार कहू हाथ बटावा रहे? बड़की जिज्जी पूरे घर का जिम्मेदारी अकेले सौंप के बहरवा काम करती रही, आ हम घर का काम करीत रहेन। अब ई आई है, तो ई पूरा घर का काम करे, हम बाहर का काम करब, आ बड़की जिज्जी बाहर का काम करी है। चलो छोटकी, थोड़ा जल्दी जल्दी हाथ चलाई ले। आओ, चाह नाश्ता, लड़िकवा दुआरे बैठी हमरे बेटा नातिनी। आओ, दतुन नतुन करे, फिर सबका चाह नाश्ता दे, टिफिन बनाए दे। पटाई तय मरी जाती है। सुन लिया छोटका, अब जल्दी जल्दी हाथ चलाओ। तीनी मनसवा घरन के दतुन करे दुआरे बैठी, सबका जल्दी से चाह बनाए दिया, चाह बना के पकौड़ी सकौड़ी उतार दिया, जल्दी से पियाजी उयाजी छान दिया, आ दे आओ जाए। और के बाद फिर जौन है बना चुना खाना। ठीक है मंझली जिज्जी। अब का बताई, हम नैहरे बियाह न परा होते तो हम ना जाइत, थोड़ा हेल्प कराई लेइत। कैसे हेल्प करवाई ले तू बड़की जिज्जी? जा हमरी एक्को हेल्प नहीं करवाए रहे, नई नई बियाह भवा रहे, पूरा घर का जिम्मेदारी छोड़ के चल दिया रहे खेते पतैरे काम करत, आय? तो हम कैसे करवावे दिया बे हेल्प ही निकली? अरे तो तोहार आदत परी रही, तोहरे घर में 10-15 जने मनई, तोहरे नैहरे में जनगर परिवार से आई है, तुम्हारी आदत परी रही, तो हम जानित बूझित रहन कि तुम्हारी आदत परी है, तुम कई खवाए लिया हो। मुदा इनके आदत कहाँ से होई, इनके घर में चार मुर्गी हैं तो ऊ सब हम नहीं जाने, जब हम अकेले करें तो यऊ अकेले करें। अरे चलिहा कि ना चलिहा, साइकिल निकारे दुआरे खड़े हैं पहिने से। काहे गुस्सात? हम कहा तनी छोटकी का समझाई दई। का समझाई दिया हा? अबे सुबेरन से इनका देखित, हम सुनित है कि 4 बजे से खड़बड़ खड़बड़ लागी घर मा, चाह नाश्ता तक का नहीं बनी गई। यहाँ इनका समझाया है, आय? समझाया होतू तो चाह नाश्ता तक का तैयार न होइ जाते, भूखे पेटे जाए रहन ससुरारी। चलो वही के काहे टेंशन लियात हौ, आय? हुआँ करा चले ना घर मा। देख लिहा बड़काऊ, हमार जिम्मेदारी रहत रही तो सुबेरन नाश्ता चाह तैयार होइ जात रहा। अब जाओ भूखे पेटे घर से निखारी के। अब चलो, चलो जल्दी चलो, हमका तुमका छाड़ के लौट के आए के फिर कामे पर जाए का। हाँ जी, चलो। हे भगवान, हम का करी? कबो हम अतने बड़े घर भरेन का खाना पीना नहीं बनाए, न अतने जनगरेन का। हम तो सोच रहे कि जाए के तीन देवरानी जेठानी घर महन मिलजुल के काम धंधा करब, तो हमार बड़की जेठानी अच्छी है तो जाए रही नैहरे, और मंझली जेठानी पता नहीं कैसी है, तो आजे के आजे इतना काम सौंपी दीसी, कैसे हम करी दादा, इतनी रोटी कैसे बनउबे? का भवा, रोए काहे रही हो? ए जी, रोई ना तो का करी? इतने इतने जनगरे का हम खाना कहीं बनावा नहीं ना। अब वहाँ मंझली जिज्जी आई है, उपला कंडा दे गई, कहती चैला ना बारा, फूंका, उपला कंडन में बनाओ। अतने जनगरे का हम कैसे बनाई? हमें कुछ समझ में नहीं आवत, केहू हेल्प नहीं करावत। हम तो सोच रहा है कि चलो इतने जनगरे परिवार में गयन है तो कम से कम मंझली जिज्जी, बड़की जिज्जी हमारी मदद करवइहैं, साथे अपन बनाए चुनाए लियावा करब। मुदा हियाँ तो मंझली जिज्जी अपने पल्ला झाड़ लिहिनी, आ बड़की जिज्जी जाए रही नैहरे, उनके कौन कसूर? 4 बजे से जुटी, अबे तोहार खाना नहीं बनी गवा। आय, ई सब नौटंकी ई घर मा ना चली। ई तो सब बियाह करे से पहिले से सोचे के चाहत रहा कि इतने लंबे परिवार मा जाए रहेन तो। आय, अब फटाफट बनाए दिया, भैया वनात मंझिलौना बैठ, आ हमहू कामे पर का द्यार होती, टिफिन पैक करके तैयार करो। इतनी द्यार होई गई, अब इनका चाह नाश्ता नहीं तैयार भवा। बतावा भला, हमार मनसेधू वही तना बोलत है घर भरेन की तरह। बियाह के पहिले तो बड़ी नीकी नीकी बातें फोन पर करत रहा कि हाँ, हमार घर परिवार बड़ा नीक है। हम का करी, चली हम पहिले चाह बनाई दई, पकौड़ी बनाई दई। चला छोटकी के आए से हमका अब आराम मिल गवा है, बढ़िया पाए गए छुट्टी, बाहर बाहर का काम कई लिया, चुप्पे बैठा। लिया हरियरी लान धन्नो, खाए लिया। हाँ बहिनी, देवरानी के रहे बड़ा आराम मिली गा हमका, नहीं तो मारी वही कचरी जाई तरन घर के कामन मा। हो अब की सावन में साजनवा बोला घरे कहिया अइबा ना। का हो मंझिला, बड़ी कजरी आए रही, आजकाल बड़ी खुश खुश नजर आवतू है। लागत छोटकी कौनो काम धंधा नहीं करे दियात तुमका। आव, आव नरदाही की अम्मा, अब का बताई, अब देखा भाई, जही हम आवा रहे, तो नवा नवा बियाह भा रहा, तो हम घर का जिम्मेदारी संभाल लीना रहे। हमरे से पहिले बड़की जिज्जी संभारे रही, अब छोटकी आई तो छोटकी संभारे, हम बहरवा का अपन करी लई पावा छुट्टी। यह रहा देवरानी जेठानिन मा, बहिनी हम तो हन घर की अकेली, बहिनी कहियो हमका तो जिंदगी भर छुट्टी ना मिली। आपन आपन किस्मत या नरदाहे के अम्मा। नाहीं, नाहीं, चला बढ़िया है। वैसे कहाँ जातू रह्यो? जाइत रहन बहिनी नरदहवा के बप्पा के बोलावइ, का जनी कहाँ बैठे, खाना पतियनी बनाए के धई दीना, अब वो नाई था आवे तो खाए, तो हम खाई लागी भूख। सही कहे बहिनी, पति परमेश्वर का बिना खवाए थोड़े खावा जात खाना। वह तो मंझिला, जब से बियाह भवा हम अपने नरदाहे के बप्पा का बिना खवाए हम कहियो खावा नहीं ना। आउ कवता भाइये भैया, हमहू अपने पिंकीवा के बप्पा के बहुत मोहाई था, बिना उनका खवाए, बिना उनका पियाए हम कहियो ना पानी एक गिलास पी, आ ना तो हम खाई। उ तो हइये है। देखी जाए भला छोटका बनाई चुनाई लिहिन होइहैं तो फिर हमहू आराम करी। दादा रे दादा, इतनी रोटी सेंकत सेंकत हमारी हालत होई गई खराब। का जानी हमारी महतारी बाप इतने जनगरे में काहे रिश्ता करिनी है। जो जानत रहे कि चार मुर्गिन का खाना बनाए खवावे का हमारी आदत परी है, 15-20 मनइन के जनगर परिवार में यहाँ हमारी बियाह कई दिहिनी। अब का करी दादा, हमार तो एक दिन में हालत खराब होई गई। अब तो हमका रोजे करे के यही काम। हमार सैया जी देखो कई बीती बोला थी कि घर के मामले मुई ना बोली हैं। अरे तिनी कह नहीं सकती मंझिला से कि भला हेल्प कराई लिए। चली मारी करी हाँ टियाड़ होइगा, तिनी का आराम कर लई तो बासन वासन मांजी फिरी। की का फोन आवत है? ई तो जानो अम्मा का फोन आए। हेलो। हाँ अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। अरे हम कहा हमारे बिटिया इतने जनगर परिवार में गए हैं, बड़ी खुश है, बताओ कि अपने महतारिन का भूली गए, फोन नहीं करी सी। का कहत हो अम्मा? तुम्हारी बिटिया तुमका कैसे भूली सकत है अम्मा री? इतनी जिम्मेदारी जौने दिन से आन ही है, जिम्मेदारी निभावत निभावत तो हमार दिमाग खराब होई गवा अम्मा री। का करी अम्मा, इतना काम करे के परत, इतना जेठानी है ना, ऊ बड़ी हरामखोर है, का कही। अच्छा तो सुन हमारी बात, आज से काम का कहा तो एक काम करे क तोइका जरूरत नहीं ना। अपने मनसवा का ध्यान रख, अपने सास का ध्यान रख, अपने ससुर का, और तोइका कहू से मतलब नहीं ना, ना तो केहू के लड़िकन से मतलब है और ना तो जेठ जेठानी से मतलब है। ए अम्मा, ई काहे कहा थी? ऐसे कैसे चली? अबहिन नवा नवा हमार बियाह भवा है, ऐसे करबे तो फिर का होई? का होई माने? का होई? देखी तो को का उखाड़ी ले आत है। आज से अबहिन से कान खोल के सुन ले, कौनो काम करे के जरूरत नहीं ना। बस संझा कहिया दमाद बाबू आवे, उनके खातिर खाना बनाई दीस, आ सास ससुर का पूछ लीस बहुत ज्यादा, और कहू पूछे के जरूरत नहीं ना। बड़ी आई जेठनिया, बड़ी रानी बने, हमारी बिटिया का नौकरानी बनाई दिहिन। अबहिन नवा नवा रिश्ता भा हमारी बिटिया कहिया, आए हमारी बिटिया का नौकरानी बनाई दिहिन, हुकुम चलावे लागी। सुन बिटिया हमारी बात, आज के बाद कौनो काम करे के जरूरत नहीं है। खाली अपने मनई का ध्यान रखो, अपने सास का ध्यान रख, ससुर का, बस ही। ठीक है अम्मा, अब जैसा कहिया हम वैसा करबै। बहुत सुन ली ना, बहुत नौकरानी बनाई ली हमारी जेठनिया। अब देखा हम इनका कौन नचनी नाचू नचाई था। आवे तो हुकुम चलावे तो बताई। हाँ बिटिया, आराम कर, तोइका काम करे के जरूरत नहीं। अब संझा के उठिस खाली अपने मनई के आवे के पहिले पहिले, जब मनई आवे तो काम में जुटी जाइस, जौने ऊ ना कहे कुछ, बाकी काम करे के तोइका जरूरत नहीं। जैका गर्ज होई करी। ठीक है अम्मा, सही बताए हैं। चल बिटिया रखी थे, फिर जस होई काल फोन करे। अरे हमारी बिटिया है, हमार नाक न काटा। अरे हियाँ महारानी बन के रहत रही तो हुआँ महारानी बन के रहू, ठीक है? ठीक है अम्मा। सही तो कहा था हमारी अम्मा, काहे हम इनकी नौकरानी थोड़े आई हैं। अब देख हम अपने मनसवा खाली बनाए के खवाऊ, अब बहुत ज्यादा अपनी सास का पूछ लिया ससुर का बस। लाई ठे आराम कई लई, तो उठबे संझा का अपने मनसवा से आवे का पहिले पहिले। छोटकी, ए छोटकी। का है मंझिलाई जिज्जी? ई बता हमका, खाए बनाए के बैठी गए, अब बासन भड़ावा को मांजी, सब पारे हैं? ई नियम नहीं हमारे घर में। खाए बनाए के बासन भड़ावा मांज के, तब कहूँ जाके आराम फरमावा जात है। आराम फरमावे के बहुत जल्दी निका पारी है। बासन भड़ावा सब पारे हैं, केहू चार मनई रिश्तेदार आई जाए, तब का कहे तुमका थोड़े कहू कही, हैं? कही तो मनई हम इनका यहाँ के जेठानी घर में है, तब देखो कैसे फैलावन फैली है। अरे तुम तो नई नवधा ही, तुमका काहे का कहू कही? यह सहूर सीखे अपने मइके में, हैं? सहूर तुम्हारी अम्मा पापा नहीं सिखाइन कि जाए तो हुआँ तिनिक साफ सफाई का ध्यान दिहा, वहाँ का फैलावन फैली पारी है। जाके तिनिक एक कप चाह बनाई दियो, जौन है हमार मूड़ पिरात है। तोहरी नौकरानी ना आई तौन चाह बनाई दई, जइका गर्ज हुआ चाह पानी बना के पिए खाए। यही के का होइगा, जौने रोज से आई तौने रोज से बढ़िया हुकुम चलाए हैं ना। आय, आज ही के का होइगा, बड़ी बदली बदली लागत है। कैसे ना बनाई यहाँ चाह? ई घर में नियम है कि बड़ी जेठानी के कहा माने के परत है। जही रहा होई तही रहा होई ई घर में, तोहार हुकुम हम ना सुनब। आज के बाद घर भरन के खाना हमका बनावे कौनो जरूरत ही नहीं ने। तोहरे लड़िकन बच्चन का, उनके लड़िकन बच्चन का, हई जा बैठे ना हमरे लड़िकन बच्चा, सबके मूड़े पर भार हमहिन लिया ना, खाली बिना मतलब कहिया। आज के बाद अपने मनसवा का बनाई खवाई दिया, अपनी सास ससुर का बसी। तो ठीक है, तो अपने मनसवा का बनावे खवावे जाना तो हमहू जानित। अब हमहू खाली अपने मनसवन से मतलब राखब, अपने लड़िकन से, ना तो हम बड़काऊ खवाउब, ना तो हम सास ससुर का खवाउब बनाए के। आई बड़ी हुकुम चलावे हमका। चाचा तिनी का आराम कैलई आई पक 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 लगावे। अरे मोरी मैया, ई तो सही में चली गए उठी के। हम तो जाना कि बरबराई दियाबे तो का पता डेराई जाए। अब खाना अपने मनसवा का बनाई, तब तक कुली काम फिर हमरे ऊपर आई जाई। ना, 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 यस तो ना चली। सासू अम्मा के लगे हमका जाए का पारी। बिचारी जौने दिन से आई, जौने दिन से छोटकिन बिचारी काम धंधा में लागी रहत है, और यह मंझली यक्कौ काम नहीं करावत है, वही बाहर बाहर का कई लिया था बस ही। बड़की हुआबो करते तो भला करवाबो करते, वह चली गए नैहरिए। सासू अम्मा, ई ता कौनो बात नहीं भई, बता हमका। बासन वासन नहीं मांजिनी, आ छोटका बैठ के आराम फरमाए रही, खाली खाना बनाए लीन होई गवा। आखिर हम जिम्मेदारी घर के संभारित रहन तो पूरी की पूरी जिम्मेदारी संभारित रहन, कौनो काम कहे के नहीं परत रहा। अबहिन कहेन कि बासन वासन मांजी डारा तो हमका उल्टा जवाब दिया था, कहत कि जौन है कि हम अपने खाली मनसवा खाना बनौबे, आ सास ससुर का मतलब रखब बसी, और हम पूरे घर भरन के 15-16 मनन के खाना ना बनौबे, आ ना कहू के लड़कन बच्चन का ध्यान दियाबे बनौबे, कौनो मतलब नहीं हमका कहू से। ई बताओ भला, आय, 4-5 दिन बनाए खवाए नहीं दीसी, अब बताओ भला कहीं भी तो बोली रही, हमहू अतने दिन से जब से बियाह भवा आयन कबो ई बीच बोले न है। देख वही के नैहरिया में यहाँ चार जनन का फैमिली रही है, आय नहीं कबो अतना करी से, थक जात होई बिचारी। आय, आ तोरे नैहरिया में तोरे 10-15 जनिगर मनई रहे, तोरी आदत ही परी रही, हेल्प वही के साथे करवाए लीन करू। वाह सासू अम्मा वाह, का बात कहे सासू अम्मा वाह, का बात कहे हो। मने वही का हम हेल्प करवाए लई, हम तो बड़की दीदी अपना खेते पाते चली जाती रही तो अकेले पूरा काम धंधा करी तरह, हमका कौन हेल्प कऊ करवावत रहा है? आय, अगर वही अपने अपने लड़कन बच्चन से मतलब रखब। आज संझा के यहाँ चूल्हा हम अपन अलग बारब, हमहू अलगे बारब, हमहू कहू ठेका नहीं लेन 2-2 किलो आटा सान के घर भरन के बनाई और खवाई। हे भगवान, हमार लड़िका देखिहैं तो आज ई घर मा ई दुइ दुइ चूल्हा बरिहैं तो का कहिहैं, का सोचिहैं, अम्मा के रहते भोए ई सब होई रहा ई घर मा। का करी भगवान, हमार लड़िका देखिहैं तो का सोचिहैं। का भवा मालकिन, काहे रोए रही हो? का करी मंझली छोटकिन, दोनों में लड़ाई होई गई। आ कहती अलगे अलगे चूल्हा बारी। आ तोहिन बताओ, हमार तीन तीन लड़िकवा ड्यूटी करत ही, काम धंधा करके अइहैं, संझा का देखिहैं तो का सोचिहैं, का कहिहैं? का? अलगे अलगे चूल्हा बारी? ई तो ठीक नहीं ना। बड़की कहिया बोलावा है, कुछ कर सकत है। अब कैसे बोलाई, वह तो गई बियाह करे नैहरे। दाली भात बनाई लेबे, हमहू पाई जा छुट्टी। तनिक आटा सान ली ना, रोटी बनाई ली। आज ना बनाउब सब्जी अब्जी, कह दिया लाया होटले पर से। हैं, नहीं तो को बनावे, दुनिया भर का झमेला करे। ई सब का आय करत जातू है आय? हमारी अम्मा बप्पा केतना रोए रहे दुआरे आय। हमका पंचन का ई किंचव नीक नहीं लागत कि हमरे घर मा दुई दुई चूल्हा जलाई बीती। अब बड़का भैया देखिहैं तो उनके ऊपर का बीती। का आय करे मंझिला ई सब आय? आज तक का हमरे घर मा अलगेउजा नहीं बा, कबो अलग चूल्हा नहीं जले। आज तुम अलग चूल्हा जलाई दिहा। तो का करी फिर आय? जब छोटका हमार पंचन का हिस्सा खाना बनावे के तैयारे नहीं, तो मजबूरी में अलग करे के परी ना। का भूखन थ्वारे मरे का है? नहीं तो तोहार कहे का मतलब है? घर भरन का हम खाना बनाई खवाई। हमारी अम्मा कहत हियां से गई तो महारानी बन के रहो, रानी बन के, नौकरानी बने के जरूरत नहीं ना। हम पूरे घर भरन का ना बनउबै खवउबै। अच्छा, एक काम करो, तुम ना बनइहो खवइहो ना, रहे दियो, हम खुदे बनाए के धई दियाबै। रहे दियो, संझा खाना तुम ना बनावा करो, सबेरे बनाए लीन करो। जब हम ड्यूटी पर से अउबै तो हम घर भरन का बनाए दियाबै, हम भैया होर मिल के। तुमका अतना कष्ट होत तब। आई दादा, ई छोटकाऊ का कहा थी? ई का कहा था? मने मेहरियन के रहते भए तुम पंचे खाना बनइहो? रहे दियो सब जनी खाना बनावे, जब तुमका पंचन के इतना कष्ट है तो हम आ छोटकौना आ बड़का भैया मिलके खाना संझा का बनाए लियावा करब। आ सबेरे का तुम पंचे देख लियावा करियो, आ नहीं तो ना बनावे का मन हुआ ना टिफिन दिहा वास्ते बांध के, हम पंचे बाहर खाए लियाबे खरीद के, कौनो जरूरत नहीं। लेकिन हमरे घर मा ई दुई चूल्हा ना जलिहैं बासी। हमार बड़की भौजी आज तक का इतना समझदारी से रही, और जब से छोटका आई घर मा बताओ का होइगा। हे मंझले दद्दू, माफ कर दियो, हमरे रहते भए मनसवा ई घर मा खाना बनावे, ई हमका अच्छा नहीं लागत है। हम तो अपनी अम्मा का बहकाए मा बहकि गयन रहे, नहीं तो हम करित रहन चाहे जस करी धंधा। हे मंझलऊ, हमका माफ कर दियो, आज के बाद से हम प्रॉमिस करित है कि हम ई घर मा छोटका के हेल्प करवाउबे। हमहू अपनी अकड़ मा रहन, अपन जिद चलाइत रहन, अपन जेठनी अपन झाड़ित रहन, लेकिन हमसे गलती होई गई। हम नहीं सोचा रहे कि हमरे ई जौन है गलती का सजा मनसवा भुगतिहैं, खाना बनावे के तैयार होई जइहैं। ई कुल थोड़े ठीक लागी। हाँ तो ठीक है मंझिला, हम माफ कई दीना है, लेकिन ई घर मा दुई चूल्हा ना जलिहैं, एक चूल्हा हटा, एक्के में खाना बनी, हम तीनों भाई एक्के में रहबे, हम महतारी बाप के साथे, आ तीनों भाई, आ तीनों जौन ई घर की औरतें, लड़िका बच्चा, पूरा परिवार साथे रही। अलगेउजा क तो कबो सोचेउ ना, नहीं तो मजबूरी में यहाँ हमका पंचन का खाना बनावे का परी, अगर तुमका पंचन का तनी दिक्कत है, लेकिन ई घर मा चूल्हा ना जलिहैं। हे रानी के पापा, हम प्रॉमिस करित है कि हम अलगेउजा ना हुए द्याब ई घर मा, दुई चूल्हा ना जलिहैं, एक चूल्हा बहिनी लग गए हम हटाए देइत है। ए हो, तुम हमका माफ कर दियो, हम अपनी अम्मा का बहकावे में बहकि गए हैं। सासू अम्मा, हमका माफ कर दियो, हम अकेले बनाउब, एडजस्टमेंट करब चाहे जैसे करी। चला, हमें बड़की पतोहिया का कहा सफल होइगा, सफल। बड़की पतोहिया का? सासू अम्मा, बड़की जिज्जी तो अपने नैहरे में बैठी हैं। हाँ सासू अम्मा, बड़की जिज्जी तो हियाँ अउबो नहीं बा, उनका सभी का पता है, तुम बताए हो फोन करके। हे छोटका मंझिला, जब तुम पंचन के लड़ाई का शुरुआत होइगा रहे तबहिने हम बताए दीना है। आ जौन है कि जब हम बड़की पतोहिया के बताए ना कि ई घर मा दुई दुई चूल्हा जले लागी, तो हम पतोहिया सलाह दिहिसी मंझिला व छोटकऊ का। भौजी कहिन कि अगर वी पंचे नहीं बनाए खवाए पाए नहीं तो तुम तीनी जने मनसवा एक टाइम का खाना बनइहो। तो उनके शरम आई तब जौन है कि खाना बनावे का यहाँ हाँ करिहैं, एक एक चूल्हा बरिहैं। यहाँ शर्त रखा, तो भौजी कहे हम पंचे शर्त रखेन कि ई तो एक चूल्हा जली घर मा, ई तो हम पंचे खाना बनउबे संझा का। तो भैया शरम आई तुम्हरे, ना शरम आई तो फिर कौनो बातें नहीं ना। मान गन बड़की जिज्जी का, मैं बड़की जिज्जी धन्य है, बढ़िया दिमाग लगाइन ही। अब दिमाग लगाए के हमरे पंचन के जौन दिमागन का भरम उतार दिहिन। बहुत अच्छा बड़की जिज्जी करिन है, नहीं तो हमार मनसवा खाना बनौती हमरे पंचन के रहते भए तो कितना खराब लगतई। ए जी, बड़की जिज्जी के सोच बहुत अच्छी है, भले देखो नैहरे में है, लेकिन नैहरे से कितना अच्छा दिमाग सबका दिहिन है। लड़ाई खत्म होई गई कितनी आसानी, सबका या कमा होइगा। चला फिर या मंझली जिज्जी, यही चूल्हा मा यहाँ फिर दाल भात चढ़ाए दे, तुम तो अपन चूल्हा फेंकिन दिया। हाँ चलो रे छोटकी, चल बनाए लीन जाए साथे मिले। देख लिहा बहिनी होरी, हमार बड़की जिज्जी बहुत दिमाग लगावती हैं, नैहरे में रह के इतना अच्छा दिमाग दिहिन। अगर हमार पंचन के मनसवा न कहती खाना बनावे तो हम पंचे अपने अपने जिद पाड़ी रहित है। लेकिन मनसवा जब कहि दिहिन तो अपने आपै का शरम आवे लागी कि मनसवन से कैसे खाना बनवाई।